ए भैया, बढ़िया, जय श्री राम भैया। जय श्री राम, पालाग दू। मस्त रहे राजा भैया, और भैया। बनाई बैठे ना आई है जाने भैया, एक बहुत बड़ा अर्जेंट बा हमें काम। का बा? 2000 रुपया चाहता है, तुरंते चाहता है, आजे चाहता है, अबहे चाहता, काहे कि जने के देवे के बा। हाँ, हाँ। और अर्जेंट बा, दे मोर भैया। दुबे महाराज, पैसा से हाथ एकदम खाली यार, हमरे लगे तो एकदम एक्को रुपया ना आवे। एक काम करे तू ना, तोहरे लगे ना आवे तो सत्या भाभी से पूछे, देखा उनके लगा होए, लेके दे देना मोर भाई उधार, तोहरे परव दे देबे हम। हम मेहरारू से कहूँ पैसा मांगित ना महाराज, लेकिन अब आप कहत है पड़ोसी है, देखित हम मांग के, अगर दे दिए थे तो हम दे देब, ठीक है? देखा, रखे, रखे, कायदे से मांगबे तो देइहैं, कायदे से मांगे, हाँ। अच्छा, ठीक बा, आप बैठे, हम देखित। हाँ, हाँ, रखे, देखा, रखे, ठीक। कायदे से मांगबे तो देइहैं। ए सत्या। का? यहाँ आवा। का है? अरे, दुबे महाराज आए हैं अपने पड़ोसी, हाँ, 2000 रुपया मांगत हैं, कहत हैं बहुत अर्जेंट बाटे, होता है दे दे तू। रुपये धरे तो है, लेकिन हमें बिट्टी के देखावे जाए, हम रुपये न दे। अरे यार, पास पड़ोस के बात है ना, ये अच्छा लागत, मांगत है ना, हो दे दे, फिर देबे करी है ना। कहे ना, कान पकड़ के उठे बैठे हैं कि अब रिश्तेदार और पड़ोसिन के पैसा ना दे, फिर तू पैसा देवे के मांग करे लागा। राजू देखा, कितना हो जो पास पड़ोसी हैं, अच्छा ना लागत, तो ज्यादा पहले मांगतो ना है, आज मांगे हैं, दे देइहैं, कहत हैं जौन है टाइम पे। लेकिन हमें बिट्टी के देखावे जाए, अगर टाइम पे ना देहन तो? हाँ यार, बिट्टी के देखावे, रुका एकदम पूछ ले, परसों बिट्टी के देखावे, अगर परसों तक दे दें तो ठीक। पहले कंफर्म कर ले, देइहैं तब दिया, नहीं तो रहे दे, वो कतौ और से व्यवस्था। अच्छा, ठीक है, रुका, हम पूछ के आओ। हाँ, ठीक बा, जा। ए भैया, दुबे महाराज। हाँ भैया। पैसवा तो कहत हईन, वो रखे बाटिन। अच्छा, अच्छा। लेकिन परसों बिट्टी के लइया हमें हॉस्पिटल देखावे, वही बिना रखे हैं, कहत हईन परसों अगर दुबे महाराज बोला दे दें तब तो दे ही, नहीं तो हम वही बिट्टी के देखावे बिना। हाँ यार, परसों दे दे, परसों तुम्हारा पेमेंटिया हो ही जाए ना। पक्का? पक्का, जैसे पेमेंट हो वैसे तो लिया दे दे की। अच्छा ठीक महाराज, दे दिया, लेकिन जौन है, काहे से बिटिया के देखाव बहुत जरूरी है। हाँ, हाँ, पक्का दे दे, जा लेके आवो फलाना। अच्छा ठीक, हम लेके आवत हैं, हाँ, पैसा लेके आवत हैं, लेके। टेंशन नहीं। रुको जरा। ए भाई, दुबे महाराज। हाँ भाई, आ गए? ए ला, पैसो ला। अच्छा, अच्छा, अच्छा। ला, लेकिन याद से दे दिए महाराज, जाना। तब हो तू टेंशन जिन ला मर्दा, जौन बा, परवा हमार पगार हो, हम दे देबे, काहे टेंशन लेता है तू, ठीक बा? ठीक महाराज, जा अपन काम कर तब फिर। ठीक बा, अच्छा, जय श्री राम। जय श्री राम भाई। सीताराम, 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 सीताराम। का है? सीताराम। का हो? एक दिन बीती है ना? हाँ। दुबे भैया पैसा देहेन? नहीं यार, देन तो नहीं। जा पहले मांग के लेके आओ, मैं कल ले जाए एक बार बिट्टी के देखावे, बिट्टी की तबीयत सही ना है ना, जाना? तो पैसा देके बैठा है। काले कहे रहने यार, देख रुक, हम जाते देखी थे। हाँ, जा देख के आवा। अरे दुबे महाराज, पालागी। मस्त रहा भैया राजा। अरे दुबे महाराज, वही बिटिया की तबीयत खराब रहा, बताए रहे, देखावे के रहा, आप कह रहे काले पगरिया होए, दे दे, पैसवा दिया ना देता, जाई यार देखाए आई। अरे यार, देव 2000 रुपया कहाँ ले का हम भागा होगा जात है का जौन भाई? अब है, सुना पहले हमार बतिया। अब है हमार पगार होई जाब, अब हम घरे के न तो लाइट बिल भरे है, न तो टीवी के केबल के पैसा भरे है, न तो राशन के हिसाब के है, न तो सब्जी वाले के हिसाब के है, न तो जौन बा है दूधे वाले के पैसा हिसाब के। जब कुल कई लेबै, देख लेब का कैसे बा, तब देब ना। तब तोहार भागा जात है 2000 रुपया ले लेके। मुँह उठा के चला जाबे, दुबे के लगे चली 2000 दे आई, ले ले। जा जौन बा है देबै। अरे महाराज, बिटियो को तबीयत खराब देखावे के आप ही कह रहा दे देबै ही ना तो। अरे यार, तो तोहार तोरे बिटिया बिटवा के हम ठीका थोड़ा ले आई, हैं? 2000 रुपया दे दे है, तो का मतलब तोहार बिटिया बिटवा चलिए अब हम समारी देखी, हैं? ऐसा बतियात है, मैं उठा के भागा चला गया, जा अपन काम करा, जा। कब देबा पैसो? अरे देब, हिसबुआ कइ लेत है, काल नहीं परवा आया, चला, जा, दे दे भाई। कहा भलंगा भला जे मारे हन, नरक कइ दे हन भाई, भाई बात जवन बा है। का हो? देन पैसवा? अरे यार, का बताई, वो तो भड़कत हन, कहत हन, "अबे हम हिसाब पाती ना के तो पहुंच गया मैं उठाई के।" कहत हन, "दे देबे का भाई, कल परसों," कहत हन, "ले लिए।" तब बिट्टी कैसे देखाई जाए? एक दो दिन रुक जिया भाई, इतना ज्यादा तबीयत खराब ना आई ना भाई, देख लेते एक दो दिन, अगर दे दिए परसों दिखा लिया जाए। अगर ना देहेन ना तो फिर तो समझे रहे आप। दे देंगे, देखी तो बात यही है ना, और परसों जाए के मांगे तो। ठीक बा, हम तोरे ई लेन देन से ना बहुत ज्यादा परेशान हो गया है। कह दा मन से तो भोग चुका बा, लेकिन तब उनका उठा के पैसा दे दिए, न देंगे ना तो बताइए। अब कहा ये पास पड़ोस है, ऐसे मना ना करत बनत, लेकिन मनई है, ये अपने मौका देते ना है। केकरे ऊपर भरोसा करे बताओ, इतना ताव दिखावत है, अपने पैसे दे, अपने इनका से चार बात सुनबो कर। बात तो सही है। चलो देखा। हे, का? जा जल्दी से उनसे पैसा मांग के लेके आओ, बिट्टी की तबीयत बहुत ज्यादा खराब बा, आज दिखाई बहुत जरूरी बा, जाना? अच्छा ठीक बा, हम जाते हैं। तुरंत जा, पहले पैसा लेके आवा। ठीक बा, जाते हैं। जय सिया राम, जय। दुबे महाराज। का भैया, फिर तू मुँह उठा के चला आया है? अरे राजू भाई, मुँह उठा के चला कहा था, तबीयत खराब है बिटिया के, ओकर बुखार से देह जरत, तोहे कब से कालिन से परसों से पैसा मांगत हई, और देत ना, ये बताओ। अच्छा, ये बताओ, हाँ। तो हमें लाख 2 लाख रुपया दे दे है का? जब देखा तब मुँह उठा के चला आवत है। अरे, 2000 रुपया दे है, दे दे तोहार। अरे राज, 2000 रुपया पैसा ना होता ही, देबा ना पैसवा का मतलब तू? नाही भैया, पैसवा देब, लेहे है तो देबे करब, लेकिन यह महीना में हमार कुल खर्चा होइ जावा, अब तोहे देब अगले महीना में। जा। कहो राजू महाराज, 2-3 दिन दौड़ावत है, कहा था, कहे रहा पगार होए दे दिया। हम एक दिन बाद आए तो कहा था 2 दिन बाद दे दिया, अब आज आए तो कहा था खर्चा होइ गया। अब का करी, खर्चा होइ गया, देब ना तोहे अगले महीने में, का हमार पेमेंटिया ना होए का, तू जानते हैं? अगले महीने में पेमेंटिया होए तो दे दे, जा। का गजब चूतिया बनाया यार। का चूतिया बना? बताओ, चला आवत तबीयत खराब बाटे, तोहरे समझ ना आवत यार। अरे जा, लहा जो है ले मलकिन के लगे अपने। तो बिटिया, बेटा पापा आवत है ना, तब चल पहले खाई था। का सत्या, कैसे बा बिट्टी तबीयत ये? अरे यार, बिट्टी बहुत बुखार से जरत है, बहुत ज्यादा तबीयत खराब बाटे, जाना। ये बताओ, पैसो देहन कि ना देहन? अरे यार, बड़ा बेकार मनई है, पैसा देहन ना यार, आ जाओ ऊपर समय तावल देता है, जैसे लागत है कि एहसान वो हमरे ऊपर के हैं पैसा लेके। अब का करी यार, कुछ समझ ना आवत बाटे। बिट्टी के तो बहुत तेज बुखार बा यार। देखा ना कुछ हो जाई, कतम कर्जा पाती ले, का करी? नहीं, एक काम करा, हमरे लगे एक ठे झुमका रखा बा। हाँ। ओके चला गिरवी रख दिया जाए। हाँ। और बिट्टी के दिखा लिया जाए, लेकिन हमार बात एकदम ध्यान से सुन ले। तोरे नात, रिश्तेदार, आस पड़ोस, जितना सगा संबंधी बाटेन सब, अगर केहू मरतो रहिया और अगर तू उधार दिहा मांगे पे, तो हमसे बुरा अब केहू होए न। अरे यार, हम कान पकड़त ही, अब लास्ट में वही बा ना कि चाहे जौन केहू घर घिए गगरी अड़ात रहे, लेकिन हम पैसा आज के बाद केहू न देब। बतावा, ये आज अपने मौके पे हमका ऐसे झुलावत है, नहीं इतना परेशान करता है, आज दे देते हम बिटिया के अपने दवाई करा ले। चल एक काम करे, जौन करे करा, बिट्टी की तबीयत ज्यादा खराब होता है, चल अब दवाई का पैसा इतना दाय तू भोगे है सबके दे दे के, तो हम मना के फिर से जिन दे, लेकिन तोरे समझ में ना आए, तो फिर उठा के पैसा उन्हें दे दिए। ना भैया, क्या कैसे मनई के ऊपर भरोसा करे, आजकल भलाई के जमाना ही आई बात है। चलो पहले बिट्टी की दवाई दे, बाद में देखी।